हे बेटवा। हाँ। ये का हो, कहाँ से बरसत है, का हो? हाँ, आए कुछ देर खातिर गए। बस तो भला होता, अरे हमका उठा नहीं पावत है तू। अरे तू अब यार फूफा यार सोवत रहे, तो हमके का मतलब है डिस्टर्ब करे? का सारे, ई बताओ, ये इतनी दूर पनिया बरसी का? पटक देगा ई बिरामी गाड़े का, दरवाजा वो टूट जाए। उनका हैजा वालू कहे जा पानी पिए के लेते आवा, तो दारू पी के चला आया, पैसा दे। मन कहत है कि भाई इनका बजेबे करी। चुप हो। दिमाग खराब। अब भाई चुप चुप गावत मूड़ो सनकत है, बता देत ही। अरे तो ये दरुइया भाई पियाए के मारा तो कहाँ? अब भाई उठाओ डंडा ना, पीटे लगा, वो सारे दारू उतरी अरे जाई फूफा तो। नहीं दे यार। छोड़। नहीं दे। अच्छा ये तो फूफा, दरुइया पे का पावत है, का फायदा होत है? पहले हमारा दारू दे, पहले दारू दे। अब देखा इनका, उठे तो सहूर नहीं, आप दारू खातिर उठ गए तो हमसे घसीट के लेके आए हैं। ला दारू दे पहले। चलो भाई, चलो। बहुत सही बात। दारू ला। कैसे यहाँ बुआ है तो गरियावत है। दारू दे। ला दारू। अब भाई गरियाया ना तो भाई वहाँ दिमाग को खराब होता है, बता देते तो। दारू दे। अबे देखा इनका, अबे उधर होश नहीं रही। ले, मारा। देखा इनका, भाई, बेरामी गाड़ू दारू पी है। अब भाई हमारा दिमाग खराब हो गया। चुप रहो। अब भाई चुप चुप कहा ना, लिया डंडा तो बताए इनका हम। चुप रहो। ए बुआ, बुआ तो चुप रहा। अच्छी बताओ फूफा। हाँ, बोल। ई दरुइया पे का पावत है, फायदवा का होत तोका? अरे बेटवा, तोका नहीं पता? नहीं। दरुइया जब पी ली थी ना, तो दूरदर्शन में तोरे मौसी नाचत रहा थी, समझे का? और गरियावत आ भाई, लाते लाते मारा तोका। ए बेटवा, हमारे घरे आए के हमसे ताव जिन देबे, आए चाहे जिन आए, समझ में आए कि नहीं? अरे यार, गरियावत है यार इन। लग जाने मार दे भाई। अब भाई वहाँ के लागी ना फिर। तू तो जिनिन बोलो, तू तो जी बोलो नहीं। अब भाई नैहरे भाग के जाबू तू अपने। अब भाई बताए के नैहरे जात के ससुरे जात है। अब भाई गली गली भगवा बता देता है। चुप रहे। हम दारू पे हम राजा मनई, राजा मनई। हाँ, घरे में खाए के कौड़ी नहीं, बताओ ना, राजा मनई यही। अच्छा तो उस पीछे से हट गया है। हाँ भाई, हम मारे लग डंडा खिलावे तो। तो क्या ना तो बताई। कहो का करे? जा ला, दे दा। डंडो देखित के जीता थे। ले दे दी। हाँ, दे दा। लाई का बुआ? कौन है रे डंडा दे से जा? अब भाई तो का हम बताई, अपने तो झड़िया हम लेके आए तो हम बताई बहुत इनका। अरे यार फूफा यार, तू बतावत नहीं यार, फायदा का होत है? अब भाई तो का लागे लागे मारे बता दे, दिमाग खराब कर देता हो। मैं का पूछा थे बताओ, बोल बेटवा। यहाँ। अरे कहा तो है, हाँ। ई दरुइया पे फायदवा का होत है? तोका नहीं पता? नहीं। अरे, अरे, दारू पे जोन फायदा हो, तोका नहीं पता, तीन फायदा होत है। का, का? पहला फायदा सुन। हाँ, सुनावा। जे दारू पी ली ना, हाँ। वो कबो बुढ़ाए ना। कबो ना बुढ़ाए? कबो नहीं बुढ़ाए। 50 साल के उम्र में जब हो जाए ना पी ले, तो ओकर किडनी, फेफड़ा, गुर्दा, आंती ओंती सर जाए। सार कबो बुढ़ाबे न करे, मर जाए पहले से। हाँ, समझा हाँ, कि नहीं? हाँ, बस सही कहा, सही कहा, हाँ? सही कहा। सही है ना? हाँ, हाँ। ये ना हो जाए वाला, टिकट कटाई वाला है। अच्छा, जाए वाला। दूसरा फायदा। हाँ, हाँ। पहला नंबर तो करे घरे में चोरी ना होए, चोरी ना होए। तू का है? ये भरे ना कि जो ना घरे के टाठी, लोटा, बाल्टी, बटुई, कलछू सब बेच बेच पी डाए, तो चोर चोरी कहाँ से करे? सही है कि नहीं? हाँ, हाँ, सही कहा, सही कहा, सही कहा। सही है, सही है। हाँ, तीसरा फायदा है ना? हाँ, हाँ, वो बता रहे, वो बचा है। तीसरा फायदा तो करे, कुकुर कबो न काटे। वो का है? हाँ? कुकुर ये बरे न काटे कि जो आए कुकुर काटे ना, तो तुहार शरीर ऐसे झूलत रहे, ऐसे, ऐसे। हाँ, हाँ। तो वो जौन है, सो डेराए गए खुदे, का तो हमरे ऊपर न फट पड़े। हो ये तीन फायदा ना? हाँ, हाँ, हाँ। तो बेटवा, जाना देना कितना फायदा, ई बरे हम पीत हाँ, समझत है? एक फायदा और है। कौन फायदा? फ्री में झड़ियो मिला था, झड़ियो। अरे, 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 सारे, सारे हम ओके, कौन खा ले तू? ए, चुप। अबे कब पाए हा? हमरे घरे आके सारा तू मरवावत हमका हमरे मेहरारू से। हाँ, जान ला फूफा, अभी, अभी, अभी सही होत नहीं। सारा। ए फूफा, अब मारा वारा जिन। ओका देखा तो सारे गोड़ चोटाइ के एकदम से कि नहीं? भाग गया हमरे लगे, क्यों अब भाई तोका। भाग। सुन ता फूफा। बोल। अभी सही होत नहीं, अभी तोका लागा भूले हैं। हाँ, तो तोरे मौसी के नचौबो करब हियाँ हुआँ, फिर जाने है। भाग जा जबे हमरे दुआरे भाग जे के। अरे, इनके यहाँ आवेला ही नहीं है यार। हाँ यार, सही कहा था, देखा तो पी के मारत है दारू। हाँ। काहे बुलाए इन्हन का? बुआ हो। हाँ। कौनो इनके जुगाड़ करा। हाँ, रुका, करत ही। ए फूफा, ए, हाँ रे, वो परवीनवा बुआ ला बैठा था। का बे सारे हमारे, हे मुआ रे। अच्छा, रुका, भैया, बताई। ए, कैसी है? सारे हमारे मेहरारू के ले जात हो, बता बुआ का अपने। बोल। हम विदा कर दिया भाई, हमका पिए बरे रोज रोकत। अब इनके ना थोकरी। हे बेटवा। हाँ। ये का हो, कहाँ से बरसत है, का हो? हाँ यार, इनको देर खाती गएन। बस, कहाँ भला होता, अरे, हमका उठा नहीं पावत है तू। अरे तू अब यार फूफा यार सोवत रहे, तो हमके का मतलब है डिस्टर्ब करे? का सारे, ई बताओ, ये इतनी दूर पनिया बरसी का? हाँ, ये इतनी दूर ये पानी बरसा, बुआ से पूछा। वो स्पेशल बरसा यार, हम तोहन के भिगावे भी ना। अब भाई जा चाप के आ रहा दारू, दिमाग खराब ना करे, बता देत ही। सही में? नहीं। यार, भेज डाया पूरा तू सब। इनसे मिठाइया पूछा का हुईगा? फूफा। हाँ। हमसे तो यार यहाँ पानी पिए खातिर लगत रहे, मिठाइया का हुई है? अरे बेटवा का बताई यार, मिठाइया घर है यार, और जो ना मिठाइया ले गया उधर है यार, वो बड़ी मन कहत है दारू पिए, तो ये बुआ है नहीं है? नहीं, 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 बताओ, बताओ। मन कहत है दारू पिए का। हाँ। अरे यार, उठी गए दारू पी ले यार, हो गए नशा में। हाँ। और कब यार हम घरे पहुँची यार, कोनो ये तो मिला। अच्छा बेरामी गाड़ू, पैसा निकाल पहले बताई। हमारा पूरा गहना बेच के दारू पी लेगा कहतिन, हम कुछ नहीं बोले, चला होएगा। और काल का कहतिन कहे कि ना छोड़ दे, छोड़ दे भाई। पैसा निकाल, पहले पैसा निकाल बताई। अब ला पैसा जाई जल्दी जाई, जो ना दारू। लागत है साइकिलियो बेच के पी डाले। कमा के रखे हैं, तो हम पैसा दे। इनके सुध उध है नहीं। हमारे जो तोका 100 रुपया दे रहा है, पैसा निकाल। दे दी। ए बुआ, ए बुआ। ए बुआ। ऐसे पूछा साइकिलिया। हाँ, सबसे बड़ी चीज साइकिलिया हमार। साइकिलिया वो जो ना है, रोंगैया के दिए रहे, लेके आइस नहीं कहू। कौन रोंगैया? बेच डाइन। हो गए। अरे सारे जो इतना लकड़ी जी लगवा दे सारे यार, रोटी ना मिले हमका। रोटी ना तो कबे रसगुल्ला मिली, बता देता ही। नहीं, हमार इज्जत के साथ साइकिल लेके रखिन दिया घरे। ए, हमार जान, सुना, अब लड़े नहीं होता है। चार मनई देखा, रिश्तेदार आए हैं दुआरे। अच्छा। और लड़े नहीं अब तू हमका सिखावा कि रिश्तेदार आए हैं, हाँ? अबे पी के आए तब तो हमारे नाम रिश्तेदार आए हैं। हम भतीज है ना, रिश्तेदार हैं, हमका पता नहीं रहा। अबे गरियावत रहन ना बुआ। हाँ। कहाँ गरिया के यार? हम इनका गरियाया यार। का गरिया है बताओ अच्छा? क्या भोसड़ी के? क्या गरियाया? हम नाहीं गरिया यार तोका। जे नहीं तो का तोरे बाबूजी आए गरियान का? नहीं, जोन है, जोन पिए रहे ना, उहे गरियावत रहन यार। अब ना गरियाऊ। हम ना, अब ना गरियाऊ। हम जाते बता देबे। अब ना करो। अब तू चाहे गरियावा जा रही है, पैसा और साइकिल तुरंत लेके आवा। अच्छा, जाते हैं, देखी तब भाई। देखी ना, अगर ना आज तो आज घरो ना आया, बता देते हैं। ए बुआ। यहाँ थोड़े हम जाते देख के आई थोड़ी बगल। हाथे पहने वाली चीज ना, गोड़े में पहने वाली है। ए। ए बुआ। पता ही नहीं है। तो भाई तोहका कहत रहन ना, नैहरे पठाई दे। हाँ। कहता जाई कि नहीं पूछा। जाई नैहरे नहीं हम। नहीं, जा तेरे साथे चचा, चला। हाँ, चला। रुकी रहो, हम साइकिल लेके आई, फिर जो, रुकी रहो, हम लेके आवत हैं। जल्दी आ, चली जाओ भाई। जाओ जी, तो जाओ जी, हाँ, जाओ जी, हम साइकिल लेके पहले आवत। जा साइकिल लेके आ, फिर जाओ, हाँ, जो करे। जाओ जी, हम आवत हैं, हम आवत हैं, आओ जी, आओ जी, हम आवत हैं। बैठा भैया, हम पानी के लेके आवत हैं। बुआ हो, इतना गारी खाए, हमार पेट भर गया, गैस बनाए, अब हम जाब। ना रुकबे? नहीं। अच्छा जा भैया, हाँ। का करी, माँ किस्मत ही ऐसे पियक्कड़ मिल गया है। आवा चली। चली? जा। जा दे बुआ, नमस्ते। हाँ, आवत रहा। नमस्ते। अरे जा, नमस्ते। दिमाग खराब है हमार भतीजा, उस दिन के बाद आन तो पियक्कड़ दिमाग चाट ले है। भौजी हो। हाँ? भैया दारू पियस ना हो, अब हमरे साथे चला। ऐसा करो तो तोरे साथे चल भाई, बेरामी गाड़ू हमका चलता। यहाँ मौका खा ले, अब आई भाग गया, बचूगा। हाँ, ऐसा गाड़ू नहीं तो।